अरे टेंशन ना लेव, अबकी तुका खातिर क्रीम लाई, बिल्कुल रसियन घस उज्जर उज्जर कइ देबै, चमकवाई देबै तुका। ए बहिरवा, हियाँ, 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 ए। अरे चलो तुका बढ़िया नहवाए, क्रीम उरीम, काजर वाजर लगाए के ले चली बाजार घुमाए ले। अरे बाजार नाहीं लागत है वासे का, लेकिन ले चलब घुमावे, चलो। अरे बहिरवा, ई सारवा का कहत है बाजार ले जा? अरे उ तोर मेहरारू थोड़ो हो का काजर लगाए के ले जाबो बाजार तै। सुन लेव नहीं तो अब झाड़ू झाड़ू मारब तुका, का बताए दीत है। काम ना धंधा, सुबेरे से वका काजर लगइहैं ये ऐसे के तैसे भी आवे। हैं? तू मनई घस बोले लागियो काजर के नाव सुनते। अरे हम तो सोचा कि जानवर नाहीं बोलत है, लेकिन तू तो बोलत है, तो बहुत बढ़िया है। ई का मने, ई तुका तबहिने से गोहराइत है बे। का हुए? सुन नहीं पावत हो का? गोहरावे तो चाही। गोहराइत है तबहिने से, चिल्लात चिल्लात हमार मुँह सुखाई गवा। खाली खाना में गबर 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 संझा के यहाँ खाए के सोचे हो। घर के जितना काम है सब हम ठेका लिहान बे। सब काम करो, हमहिन खाना बनाई, हमहिन वहाव करी, कटिया करी। तू हियाँ खाली गबर गबर पियले जानत हो, संझा के यहाँ लइ लेव, डब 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 खाई लेव, काम धंधा कुछ है नहीं। तोरे नजर में हम कुछ करते ही ना है। अब हियाँ वका जैसे अपन वका उ बच्चा समझे हो, मेहरारू समझे हो, काजर लगइहैं वका। ससुरऊ नहीं कहे, जा बाजार से जल्दी से जीरा लेके आ, हम खाना बनाइत है। इनहू का अजीब अजीब शौक है। बहिर आदमी सार। इनहू का अजीब अजीब शौक है। ई जौन खीरा के ना का करे मंगाई लीनी, खाना अभी बनइबे नाई किहिनी, कौनो दई तो नाई गा, ई जौन चिखना खातिर मंगाई हुए। अरे कहूँ पी लिया है तो हमें खाना वाना नाई बनावे के, ओकरे चक्करे में ना रहे कि नसान परा रहे अपना, तो हम चली बनाई। मिटिहैं भूखे। इतना गर्मी है, अब मान ले हजमिया ना पीन तो संझवा भरे में तो ई सुखाई जाई वैसे। एक तो पुद्दी भरे खाई न है। अरे हमसे का मतलब, मंगाइन चली हम दी, काम खतम करी, वैसे हमें देखे जरत है। कहाँ मरिगा बहिरा बाप, हम पानी लावत लावत परेशान हन, जल्दी से आवे, खाना बनाई यार। अरे हमें तो लूट लिया मिलके सब्जी वालों ने। ओ भैया। कहाँ मर गइस रहा रे? इतना देर से हम गैस वैस बिल्कुल सब फिट किहा रहन, खाली जीरे के काम रहा, छौंके के देर है, जल्दी लाओ। ल्यो। ई का होय बे? अपने तो यार, अपने कह के अपने फिर भुलाए जाओ तो दिमाग ना खराब करो यार, कहो कि लेके आओ जीरा जी, खीरा लेके आयन। तुसे खीरा कहन ना बच्चा, यहाँ तो तू कब का खीरा कहन ना, तू का खीरा कहन ना लावे कहीं, हाँ? यार अपने कह के अपने मारत हो यार, अब हम भाग जाब घर वर छोड़ के, दिमाग खराब किया हो। मने तू का खीरा लावे कहन ना कि जीरा कहन ना, मार दी तू का। जीरा कहन ना। यार गुटखा खा रहा तो कह के बोला तो समझ में आवता ही ना है, पता नहीं का हुआ। कहाँ गुटखा खाए हैं बे? अरे तू का का बताई, अब उ लपोटा मारब ना, जतने मूड खराब कर दिए उधर खाना के देर हुआ था। हम्मे तो गमगमाई के पीट, तो खेतवा में बहलिए चरत ही, वहका नाई देखात है, उन्हें कुछ नहीं कह पावत हो तू। का भा, का कैसी, का कैसी? बहलिए चरत ही और का। अरे बाप, जल्दी से तो सोटा निकाल बताई, सोटा लेके आओ, चल तो जल्दी चल, जल्दी चल, जल्दी आओ बे, जल्दी आओ। हाँ, चले रहो, आई गया। अरे हमरे रहते हो खेत चल जाई बे, जल्दी चल, जल्दी चल बे, जल्दी चल, नहीं तो गला चल जाई बे के बाप। ई काहे ढकेलिस बे? अरे ई का उठाए लाई रे? अरे मारे खातिर ऐसे। ई का हुए? का कहन नहा तुसे लावे? कहो रहा कि जा उठा लो बोटा। बोटा कहन ना? अब का बताई, यका की तो तोहरे डाल दी, की तो अपने डाल दी, यके कौन काम है बे? डाल लो तब। अरे नहीं के बोटा इनसे कहन ना लावे कहीं है। एका कुल छोड़ बताई, ऐसा है जोन मोटरनवा नहीं है, वहां से जा, अतना साल होई गा है, उ पैसा नहीं दिसी, जा ओकसे पूरा अच्छी तरह से हिसाब कई के तब जल्दी आओ। और यहाँ का फेंक दियो ससुरऊ, एका लई जाए तोहरे बस के बात है ना है, एका जाओ जहाँ रहा वहाँ रख दियो और जल्दी से कह के आओ। अरे गुस्साई ना जाए। अरे उनका मार डाल, अब गुस्सइहै काहे बे? अच्छा तब ठीक है, हाँ, जा जल्दी से। अब ई कौन बात भा यार, हमरे तो भैया लागत है शर्म, हम तो कही ना पाई। ए, मिल गया, मिल गया। ओ, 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 भैया, ओए। अरे, हाँ, हाँ। हमारे एक ठो काम कही दो यार। कवन काम? अरे तो यहाँ ना पेशाब करो, चलो आगे हम बताई थे कहाँ। सुनो, चलो। सुनो, फालतू हन का, हैं? यही पे हम जाए थे, जब तक ये ना मिली, यहाँ से हम हटने वाले नहीं हैं। अरे चलो मिल जाई, चलो, चलो मिल जाई, चलो। हाँ, फिर चलो। चलो। अरे यार, तू हमें एक क्वार्टर पिलाया हो, और तुहका कहती तो हम सबका उठाए उठाए पटकब, ऐसे टमाटर घत भड्ड भड्ड फुटिहैं। ठीक है, चलो बताओ। का करे का भैया? अरे जौन वही करत रहे, उनके ऊपर ही कही दो बस। बे? हाँ हो। मूत, मूत। चलो। तोहरे नशेड़ी के रे, इधर आओ। तोहरे नशेड़ी के रे, तोहरे हमरे ऊपर है, हमरे ऊपर है, मूतई मिला रहा है, ई कहाँ भागा जात है? कहाँ भागा तू? कहाँ भागे दिया भाई? अरे का होइगा बे? अरे वो मारिस यार, मैं भेज दिया हो। मारिस? चलो और का? अरे वके इतना हिम्मत मारिस? बहुत मारिस पटक पटक तो हमरे साथे चल बताई। एक साल होइगा हमें रुपया ना दिहनी, अब मरबो करी, हैं? मोटन्नू का चलो बताई थे। ये केहके हुए पूत, इनका हम घर तक जाब। ये जौन केहके पूत होए सारे आइके ऊपर है मूत मारिन हो। का बताई, नहाए धोए इतना बढ़िया लेटन, जौन बढ़िया नींद परा रहा, अब गंधुआई दिहिन इतना बेकार मेर कुल। अब बगैर हम घर तक इनका मारे छोड़ब ना, पता भर पाई जे केहके पूत हुए। इनका बहुत बुरा हाल करब, ये भुलाए जाए जिंदगी में कि हम कहाँ से मूती। इनका ई नहीं हुए? हाँ, ई मारी नहीं। तहार हिम्मत कैसे पड़ा एका मारे के? यहाँ ई बताओ हमें। ई होए तहार के, तू एहका बताओ खाली बस। होए? ई के होए तहार? ऊ हमार भाई होए, तू मारे कैसे यार? ऊ तहार भाई होए। तो पैसा नहीं देते हो एक साल से। एहका हम पकड़ नहीं पाए, नहीं एका। ऐसी तैसी, अरे, अरे, ऐसी तैसी मारू नहीं के। अरे यार, तू मारत काहे हो, ई तो बताओ। अरे नहाए धोए इतना बढ़िया हम लेटा रहन। हाँ। ऊपरे मुँह मारी। और ये तो छोड़ा, एक ठो नशेड़ी बलाई लावा। अरे मुहा हम सब परिगा। अभी हम का बताई हाल इनका, हम जितने गुस्सा, जितने गुस्सा इनके ऊपर लाग है इनका, हम बगैर मार डारे छोड़ब ना आज। बगदा ले आई तब इनका हम बताई, बगैर मार डारे ना छोड़ब। तुसे हम का कहन नहा करे के यहाँ? अरे यार, अपने तो कहे रहे यार कि जाओ पेशाब के आओ, हम कही दिया। जे तुहका ससुरऊ कम मारी, तुहका मार मार के मार डारी, तुहका एका जाने रहे हो। पेशाब करे कहन ना तुहका कि हिसाब करे कहन ना ससुरऊ, मराई डरबो तू अब्बे, का बताई? अब मिला रुका, तुहसे का हम खोद गाड़ दे, एक ना बताई। आओ, अरे एहिम तहार तब का हम दफनाई देब, एहिम खोद के और गाड़ देब घर एहिम मा। जाओ कहूँ मुराही करे हमसे तो। अब आओ हमसे मुराही। आयो है जौन उपाज हमें गंधुआई दियो है, तुहका आज आई भर जाओ, अब तू जीवन में हमरे दुआरा पाई गयो, तो हम खोद गाड़ देब घरे में हन।